मोरे सैया ना लावे तरकारी, हमार मना कटहर के। मोरे सैया ना लावे तरकारी, हमार मना कटहर के। दीदी हो, हमरे उहाई लागत बा, का गौनई शुरू कइ दिहु, मोर सैया फसैया, पता नहीं का गावे लागी। बताओ, आधी राती के इनके गाना ही शुरू होइ जात है। रात के 8 बजत बा, अपना तो दिन भर फों फों, जब मन कहे तो सोई लेबू। हमरे लोग दिन भर थकी रही तो टाइम नहीं मिलत। सही जीजी, पता नहीं का गावत बाटू भाई, सोवे दो, सबेरे लड़कन के जाए के रहत स्कूले, टिफिन बनाओ, ई बनाओ, 5 बजे उठे के पड़त, सोहू नहीं देतू तो और ये जुन गावे चली हो, दिन में नहीं गाओ, तुम्हें टाइम मिलत है। ए तो हमार गाँव के मना कहत बा तो का करी रे, हमरे नहीं उहाई लागत बा, तोहन के उहाई लागत बा, सो हम रोके है। 900 गुंडा मर गए झुलनिया तर दबाई के, अरे 900 गुंडा मार दिहो झुलनिया तर दबाई के, झुलनिया तर दबाई के, झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गए झुलनिया तर दबाई के। दीदी, काहे का इतना दिमाग खराब होत बा? इहे मना कर दो, तो खटियो पर से ढकेल दी, हम इतना रिस लागत बा। जब हम हाई टाइम तो इनके 900 गुंडा मर गए, हाई हो गया, हाउ हो गया, जौन जौन इनके गौनई आवत बा। दिन में बैठ के नाई गाय बजाई लेती। अब आधी रात के अपना कवन, अपना लाली लिपस्टिक लगाई के सवेरे सवेरे निकल लेबू दुपहरिया में। 8 बजे तक तोहार सवेरे तो उहाई नहीं खुलत। रात में जब जल्दी सोइबू नहीं तो सवेरे उठबू कैसे? तोहे तो का करे बा? तोहार लड़के बड़वार हो गए, तोहे तो कोनो कामो तो नहीं बा। ठीक बा, सो तो, हाँ, सो। हम धीरे धीरे गावत बाटी, बड़ी को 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 किए बाटी, सो। इन्हन का सोवे नाई दिया, आज इन्हन का देखे के बहुत चिचियाती बाटी। रुका, एक गाना गाई के इनका दिमाग खराब, आज हम सोवे नाई दिया इन्हन का, इन्हन बहुत बुढ़ानी बाटी। झुलनी के रंग साचा हमार पिया, झुलनी के रंग साचा हमार पिया, वही रे झुलनिया पे, वही रे झुलनिया पे 10 लोग राजी, वही रे झुलनिया पे 10 लोग राजी। केकर केकर मना राखी हमार पिया, केकर केकर मना राखी हमार पिया, झुलनी के रंग साचा हमार पिया। अच्छा ये दीदी, तू बताए दिया कि तू सोवे नाई देवे हो, हमें यह लागत बा। ये सही बहुत नौटंकी किहे बाटू, बहुत नौटंकी, इतनी गौनई करती बाटू, का बताई, दिमाग खराब होइ गवा हमार। तोहरे काम में हमरे लोग का दिन भर खटे के रहा था, सबका चूल्हा चौका, नाश्ता पानी, खाना पीना, थोर काम नाई रहा, दिन भर दौड़े के रहा था। तू है 12 बजे जाबू, घास काट लेबू, गाई कर दिए तू। ये तोहर काम बा, और तो कुछ काम होता नाई बा। लाली लिपस्टिक लगाए लेबू, चल देबू, ये तोहर काम बा। हमरे लोग के मूड़े पे कंघी नाई परत, दिन भर कामे का गया, बड़ी बड़का वो है, बस इज्जत पानी बचावत है तो वही के फायदा उठावत बाटे। देखो दखिनैया सोई गया, ललका तू का पटर पटर बोलते, देखो सोत गया, तू सोई जाओ। जब दीदी तू बोलब बंद करबो तब तो सोई, कहाँ दखिनैया सोई बा, हम जागत बाटी। जागत है तो ठीक बा, हमरे साथे चल गाना गाओ। कि हमरे उहाई नाई लागल बा तो गाई नाई, का करब? अरे कौनो अकिलिया बताओ मेरी मोरी ननदो, सैया मिलल अनबोलवाना। अरे कौनो अकिलिया बतावा मोरी ननदो, सैया मिलल अनबोलवाना। अरे दलिया में नुनवा चटक कई दा भौजी, गरजो परे भैया बोलिहैं ना। अरे दलिया में नुनवा चटक कई दा भौजी, गरजो परे भैया बोलिहैं ना। अरे खाई के खियाई के निकर के बेईमनवा, तबहू ना बोले अनाड़ी ना। खाई के खियाई के निकर के बेईमनवा, तबहू ना बोले अनाड़ी ना। ए, सुन ललकी, हम लोग नाटक कीन दे, नाक बोलाओ। सब लोग सो गए ना, तो चुप हो गए, अपने आप ही जब अकेले हो गए। हम लोग के चिढ़ावत रहते हैं, परेशान करते रहते हैं, हम लोग कभी ना आवत रहते। लागत नहीं सही सोई गई दादा, हम गौते नहीं ना सोई गई, गजब है। का बताई, गजब हमरे टकटकी लगवा, हमरे वहीं लागत है ना, दोनों मिले अपन खरखराए, जैसे नाक बोलाए बाटी। का करें बेचारी, दिन भर थकी तो रहबे करत थी, लेकिन हमार मना का जाने काहे ये कहत बा केतना गाई और ना उहाई लागत बा दादा जरा जा। अरे भतार काटा, तू हमें मारबू, तू हमें बाबू, तोहे हम कूट डारब, अरे तोहार देहिया भर हम तूर डारब हो। अरे तोहे हम तोहार हम देखो, देखो तोहार हम कौन है गति करी थे। अरे हरामजादा नहीं के, तू मार डारब तोहे। अरे मार डारब तोहे। अरे दादा, का जनी इनके घर का आवाज है, हम तो सोवत बाटी। ए दादा, ई तो लागत बा। हाँ? ए बाप रे, ई तो लागत बा बगलिया वाले के पड़ोसी के झगड़ा होत बा। ओ, वही, वही, वही निवासी गिरवा के से, अच्छा, उनके माई सोवत बा लागत बा। ओहो, झगड़ा होत बा। ए दखिनैया, दखिनैया, उठ, उठ, उठ। अरे देख तो, देख तो दुलार पति के झगड़ा होत बा दादा। अरे जवन झम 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 होत बा गरियउवल। उठ तो। ए ललकी दखिनही, हे उठ ना, उठ दादा, हे देख, देख उनके माई से उनसे केतना लटछोर झगड़ा होत बा, गैस गरियउवल होत बा। दोनों जनी खरखराए के सोई बाटियो, ना उठ पावती बाटियो। हम जात बाटी, जाओ, जाते झगड़ा देखे हम। झगड़ा देखे में केतना मजा आवत है, जनबे करत ही। जनी उठ नहीं पावती खरखराए। का बात है दीदी? झगड़ा होत बा? अरे झगड़ा देखे में तो बड़ा मजा आवत है दादा। झगड़ा तो दूसरे घर का, वो पड़ोसी घर का रे, बड़ा मजा आई बहुत। हम आज केतना हम जाने 15 दिन हो गए, केतना लड़े नहीं। अच्छा बा, अच्छा बा, अपने घर होत बा तो मजा आवत बा। चला दीदी, चला, चला जल्दी देखे जाला दे, चला। सही जीजी, अच्छा बा, वो बुढ़ंचा, बुढ़ंचा तो हमार बहुत दिन से मन कहत रहन का बदला ले ले। तो चला, चला देखी झगड़ा, मजा आई, मजा आई। हमें तो झगड़ा देखे में अच्छा लागत है। चलो मजा आई, दूसरे घर के झगड़ा देखे में बड़ा नीक लागत है। आ ये लोगन, ये लोगन बहुत लड़त रही हो, देखा हमरे देवरान जेठान में आग लगाई के केतना मजा लेत रही। चला, चला जीजी, चला। ये नानी लोगन, तोहरे लोग एतना गहरी नींद में सोवत रहू, झगड़ा के नाव सुन सुन गजब उठ उठ खड़ी होइ गऊ दादा। हो देखो, ये दादा, चल चल, नहीं बंद होइ जाई झगड़वा, का फायदा बा, चल। का करी जीजी, हम झगड़ा देखा मऊ, उनके घर का झगड़ा तो हमार सुन के हमार आत्मा तृप्त हो जात। हम तो चाही थे कब उनके घर के करकस हुए, कब अलगी बिलगा हुए, निवासी गिरिया के जौन बा ओका ना, ओका भगाई दिए। महतारी बिटिया नीक बा, मजा आवत बा, करकरात होती, वो उनके पक्ष में रहती, उनके पक्ष में रहती, नीक बा, चलो दीदी, चलो। हम तो जात बाटी जल्दी से, हम तो दौड़त जाब, लेकिन उनके घर का हम पूरा समझ लो सिनेमा हॉल देखब, बिना देखे हम नहीं। अरे हे दखिना, हे देखो, हे देखो, कैसे दौड़त बाटी, अबहीं तक इनके मुहाई लाग रहा हो, देखो हो। अरे तू का जानत बाटी, हम मोटी बाटी, हम नहीं दौड़ पाई, अरे तू से ज्यादा हम दौड़ ले, रुका तू। हमहू जात बाटी जीजी, आओ तो पिछवा जल्दी, हमहू जात बाटी, हमहू दौड़त जात बाटी, जल्दी दखिना जीजी से पहले हमहू पहुँच जाब। जा ये नानी, हमार गोड़वा फंसी गए बा, हम दौड़त बाटी, लेकिन हम निकर नहीं पावत बाटी, हम का करी, हम तो खटिया में बाझ गए रे। अरे बाझ गए, कैसे देखी उनके घर का तमाशवा, हम बाझ गए रे। नानी नहीं के कहियो हमें सुतार खाना नाई दी, हरदम बासी तेवासी ढकेल देती, अपने लड़किया और मर्दे का कुल खवाए देती, हमरा हिस्सा बखरा खेत बाड़ी आए के निवासे गिर भय बाटी। ये देखो ये। हाँ, बिना खवाए, बिना खवाए चेलवा एस चमकत बाटी हो, देखो। दिना भर दौड़त रहत ही नौनियन की, नहीं यहाँ से वहाँ, वहाँ पेड़ के तरे, वहाँ पेड़ के तरे, वहाँ पेड़ के तरे, पतियो गिनी डारो। टिकोरवा का बाती बा हो, देखा दिना भर दौड़े रहत ही। बिना चश्मा के इतना देखात है, और चश्मा लगात ही तो और सौ योजन तोहरे बिलगात है। हो देखा, चश्मा लगाए के बिना खाए, यही गतपा जब हरदम देखो करकच किए रहती, हरदम कला किए रहती। हो देखा, ना खवाए, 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 चेलवा किए बाटी। और तोने पर देश दुनिया से भाई पटीदार से सबसे शिकायतें करत रहत ही। ये महतारी हुआ, महतारी के नाव पे कलंक है। दिन भर हमार जांगर पीरत, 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 खेते से लेके, घर से लेके, बहरे से लेके, हर चीज बनाए, बनाए, बनाए। आ यह जुन का वह जुन, वह जुन का वह जुन, और तोने पे कहिए बासी तेवासी, हम बसिया बचा रहे तो केका देई? तू ही तो बूढ़ ठेल बाटी, लड़कन का बासी दे नहीं सके। ए जने दिन भर जांगर पेरत रहे, दिवाली से दे नहीं सके, तो खाई के? ओके they दूसर के भाई। हाँ, बस ये तो खवात थी, कहियो कहियो सुतारे आज तक हम ताजा खाना नहीं पाए। ओकर बाद भाई पटीदार में अपने कहबो न करी, खेत बाड़ी हिस्सा बखरा न रह दिहन, और खवावत गई हमके छाती फाटत बा। अरे भाई झगड़ा हुआ तो बारे राम पहुँच गए ना मेरे लोग, चलो पहुँच गए, जीजी नहीं पहुँची, ठीक है भाई, चलो हम लोग तो पहुँच गए दादा, भाई झगड़ा हुआ तो अच्छा है, मजा आए, मजा आए। देख माई लोग सोचे रही हम पहले पहुँच जा, हद देखा लियो। अरे जीजी, ऊपरा कहाँ चढ़ गयो दादा, हमार गर्दनवा टूट जाई दादा रे बाप रे, बुलडोजर रे, हाथी रे, कहाँ चढ़ गयो हमरे ऊपरा दादा, ये गोड़वा हमरे गर्दनवा में धरी हुई है, जीजी के गोड़वा रे बाप रे। अरे जीजी, अब मर जा, मर जा दादा, उतरो दादा, उतरो। अरे जीजी, हमार गर्दनवा टूट जाई, हमार गर्दनवा टूट जाई दादा, उतर जाओ दादा, उतर जाओ, उतर जाओ दादा, ई, उतर जाओ। काहे तो लोग के वहीं लाग रहा ना, दौरी, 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 दौरी आगे, आगे पहुँच गई हैं, बड़ा झगड़ा देखे आई हैं, बड़ा नींद माती रही, झगड़वा देखे रही, सबसे पहले पहुँचती रही। वो देखा। अरे जीजी, उतर जाओ, उतर जाओ दादा, हमार गर्दनवा टूटी जाई। अरे राम हो, अब नहीं संभाल पाए, गिर परब, गिर परब, हम गिर परब। अरे जीजी, उतर जाओ। काहे उतर जाई? अब हमरे ठीक से देखात बा। तो लोग से बढ़िया देखात बा। कह दिहन तू सुधर जाओ, नाहीं तो हम तोहार देख लियो का कर डारा, पुलिस थाना एक कह दे, नाहीं सुधर जाओ। देखो तो दोनों जनी झगड़ा, झगड़ा देखो, दोनों जनी कोलार दिहन, होलार दिहन। अरे जीजी उतर जाओ, बुलडोजर होइ गया हो दादा। अरे बाप रे, मर जाब दादा, हमार लड़के वही अनाथ होइ जइहैं जीजी, हमार उतर जा दादा, उतर जा देहिया पर से हमरे उतर जा दादा ही। उतर जा जीजी, मर जाब दादा, मर जाब दादा, हमार लड़के में हमार पति वह बेकार होइ जइहैं दादा, मार डारे वो आज तो दादा गजब कियो। एक तो रात भर तो सोवे नाहीं दे, ऊपर से मार नरक कराए बाटे दादा, ये मार देहिया पर टूट जात बा, दुबर पातर देहिया बा दादा, मार डरती बा, मार डरती बा, ये मार जेठानी में का हुआ दादा, मार डरती बा अम्मा दादा। काहे देखो झगड़वा, देखो ना, मजा नहीं आवत बा। अब आपन झगड़ा देखो, बड़ा देखे चली रहे दौरी नहीं है, देखा दौरो। कहा तो ही तू सुधर जाओ, नहीं तो गड़बड़ हो जाई। जौन हरदम देखो आधी रात के करकच करते बाटी, देखे तो भाई पटीदारी लोग कैसन छुप छुप के देखत हैं। हे देखा, हेरियन देखा, तनके हेरियन देख ले, ये बूढ़ा टूढ़ा, तनके हेरियन देख ले पिछवा, कैस पटीदरिया मका कुल मजा लेती बाटी, आय आय वलर वलर देखती हैं। अरे दादा, ई जानती हो, ओलर ओलर झगड़ा देखत बाटी, हमरे लोग, ये हम लोग के जियरा निकरत बा दीदी। ये हमार जेठानी में के का बुलडोजर आयो दादा, ई कहाँ योगी बाबा बुलडोजर चली हमरे ऊपर अब दादा देहिया पर। ये दादा मर जाओ दादा, आज मर जाओ दादा, मर जाओ। मरन छुट्टी बा, जी नहीं पाई दादा, आज मर जाओ दादा, हमार लड़के वे सगरवा, ये हमार माई कहाँ गए, हमार माई, आज हमार जेठनिया, हमार माई दादा, ये चले गए कुटे गए। ना गए दादा, ऐसे चल रही है तनी। अरे तू लोग का मारम नाहीं, रोटिया के बनाई हो? फिर मारम नाहीं। तो लोगन के बहुत दौरी रही ना, देखो अब झगड़ा मजा आवत है, मजा। अरे ये मोटकी हथिया गजब करे, बड़ा दूरन में लेके ऊपर चढ़ के, अरे ये मोटकी हथिया तो गजब की बाटे दादा। ये दादा रे, ये तनी तो हरामी है, तब तो के देखे मार खुनवा खौलत है। ये तो मोटकनी गजब दोनों मिली के पटके बा, जा ये मोटका तू। अरे बाप रे, गजब अपने दोनों देरनिया को लार दिहे बा। जा ये तू मोटका जिज्जी, गजब लारे हो दादा। ये नानी, नानी, अगर तू लड़त ना होती तो आज कुल भाई पटीदारी आए के लटक लटक देखत नाई हो। कैसे कुल मजा लियत बाटी, दोनों देवरन, तीनों देवरनिया जैसे ये मजा लियत बाटी माई नहीं के। तू हरदम हमसे लड़त रहत ही, जब देखो तब तो बेइज्जती नाई पाई भाई पटीदारी, मजा नहीं तोहरे नाते, अरे तोहर झोंटा उखाड़ के मार डारब तुहम। आ तुहम छोड़ब नाई, तोहर झोंटा उखाड़ के तुहम मारी डारब। हाँ हो, हाँ हो टूढ़ंचो, तोहर तो हरदम पेट भरत बा नाई करत, तू तो सरा सरा कहत हू भात देत हू, तू हमार रोटी 10 रोटी खात हू, तो तू कहत हू हमार रोटिये नाई देत हू। हो देखो, तो भाई पटीदारी देखो कैसे लटक लटक देखत हैं, देखिए नाई, देखिए बे करिया, हमको मजा आवत बा तीनों मिली के, तबे कुल देखत बाटी। अच्छा सुन ना, सुन ना, तो कहीं तो हमरे कामे आवत है, ठीक बा, अच्छा, अब नाई, हटो, हटो, छोड़ हमार, छोड़, छोड़, हटो, तो बताई थे। अब नाई कुछ हमसे गलती हो जात है, का करी, हमरे रिस लाग जात है, जनबे करत है ते। अब देख भाई पटीदारी के साथ लटक लटक मजा दे लेत बाटी। धीरे बोल, धीरे बोल, केहू पता ना चले कि हमरे लोग झगड़ा करत बाटी। धीरे बोल दादा, धीरे बोल। आई, आई लटकी बाटी हमरे ऊपर, हाँ, हमार हथवा गोड़ा तूरे करती तू लटकी बाटी, तो देखत ही तो तमाशा नाई कुछ देखत ही, कस मजा लेती ही। नीचे जो गजब दोनों मिली बोलरी बाटी, ऊपर से वो पता नहीं मारत ही थोरो बा, तीनों मिली गजब खुकु खुकु करती बाटी। हमरे लोग का तमाशा देखे आए बाटी। अरे भाई पटीदारी, तू ही तो तमाशा देखावती बाटी हो। जब तहार इतना कमवा हम करीत है, कपड़ा ना तहार धोई, तुहे साफ सुथरा ना राखी, तुहे खाए पिए के ना दी, तब तो तू चिल्लाओ, तू गली गली जाए बांटे तू परसादी, हमार बेइज्जती तो करावत ही, तू काव करावत ही? महतरिया का हम कुछ करबे नहीं करी, ये तो करती हो तू। अच्छा, अब नहीं करब, नहीं करब, अब नहीं करब ये, अब नहीं करब, सही मुँह देखत है, देखत है, गजब कुलिन, ठीक बा। ये होत है भाई पटीदारी, मजा लेत हिन। अगर अड़ोसी पड़ोसी झगड़ा कल्ला करत हिन ना, तो भाई पटीदारी ऐसे मजा लेत हिन। देखो कैसे मजा लेत बाटी कुल, मजा लेत बाटी। जब हमरे लोग गलती करब ना, तो दुनिया में मजा लेबे करी। यही नाते अब आज के बाद कहियो कान पकड़त बाटी, हम तोका नहीं बोलब, और रात में तो बिल्कुल नहीं बोलब, कहियो नहीं बोलब अब। ठीक बा, हमहू कमवा से दिना भर परेशान रही थे, हमहू गुस्सा जाई थे। हमार महतारी हो, हमें नहीं इतना कहे के चाहिए, लेकिन का करी, हमहू बोल दी थे। हमहू सोची थे बूढ़ पुरनिया होई गई, छठियानी बाटी, लेकिन देखत बाटी सब मजा लियत बा, मजा लियत बा, लेकिन अब ना यस हो पाई। जब कौनो गलती हो जाए, यही नाते भाई पटीदारी सामने कब्बो नहीं झगड़ा करे के चाहिए। अपने घर के बुराई होत है और कुछ अच्छाई नहीं होत। दुनिया तमसवे देखत, हम देखत बाटी। अम्मा, हम कान पकड़त बाटी, आज के बाद, आज के बाद हम कब्बो तुहा कुछ कहब नहीं। देखत नहीं हो, एन्हन जौन पड़ोसी हो, कस मजा लेत बाटी दादा, गजब मजा लेवे कुलिया। हम लोग आज ना लड़त होइत, ना ऐस होत। अम्मा, मान ली हमसे कुछ गलती हो जावा करे, तो का करती, इतना बवंडल ना करा करा कि देश दुनिया तमाशा देखा। देखा, ये पड़ोसिन के शायद देखत ही। हमार बिटिया, हम कान पकड़त बाटी दादा, कहियो आज के बाद नाई झगड़ा करब। आज के बाद हम का कही, अपन गलती मानत बाटी, हमसे होइ जात, हम रिसियाई जाई त हम सोचित हम केहू के भड़काई देत है बहिनी। ये कहत है कि हाँ, तोहार बिटिया दमाद सब जने कुल लेके अपन खात है, अस करत है, वस करत है, तू बूढ़ा हो, तू नाई पूछती, तू नाई देती, तू नाई करती। यही में हम आई जाई थे, नहीं रोक के बात ही नहीं नाते हमसे गलती होइ गया, माफ कर हमें। हम कब्बो एनन जो नहीं आई बाटी, गजब कुलिया है ये दादा, वलर वलर झगड़ा देखत ही है, मोर मैया कब्बो न देखत है, अब देखिए झगड़ा इनके घर का हम देखा आग लगा लगा। जा भगवान, कुल मनोरंजन खतम होइ गया। हमरे लोग ही मारपीट में झगड़ा देखे के मजा लेवे के नाते घायल होइ गया दादा, अँखिया उखिया कुल फूट गया लागत बता दही। ये हुआ, ये ना तो एक होइ गई दादा, अब तो कोनो मनोरंजन भी नहीं ले जाई। भाई पटीदारी में कोनो चीज होता तो मनोरंजन एक रहत है, समझ लो झगड़ा का मनोरंजन रहत है कि दूसरे घरे जाओ देख लियो। जैसे टीवी और पिक्चर होत है वैसे पड़ोसी के झगड़ा होत है, कितना बढ़िया लागत है, 2-4 दिन चर्चा चलत है, वही के ऊपर डिस्कस होत है। दादा, इनके लोग झगड़ो करब छोड़ दिया, आए दिन ये तमाशा मिलत रहा देखे के, वो खतम होइ गया। जा ए भगवनवा। अरे जीजी, मारी डारी दादा, हथवा गोड़वा अँखिया सब फोरी डारी दादा, पहलवान इस गजब लटक गए हमरे ऊपर। आ एनन मजा ले लीही दादा, देखियो लीही, आ देखा के तमाशा हमरे लोगन के करती बाटी। चलो अम्मा घर में चली, सोवा जाए। रह दे इनन के। अरे वो देखा गजब लटक लटक देखे।